दिल लई जाए, मोरा दिल लई जाए, कही द बलम से गवना लई जाए, अरे कही द बलम से गवना लई जाए। एक पेड़ नाई जामा हमरे लगावे के अनुसार। हम तो सोचे रहन दुई दुई बित्ता बाढ़ी का लसी के होई पेड़वा। हे गवनवा लई जा राजा जी, गवनवा लई जा राजा जी। हे मोरी मैया, इन्हा गाना ना मिलत है सुतार। अरे है बहिनी चकरी। ये दादा, ई तो जैसे दखिनहा भौजी बोला। दखिनहा भौजी, कहा, कब आयु? बहिनी, बहिनी है। नीक है बहिनी है, कम से कम हमार गनवा तो ना सुनी। का बहिनी, जैसे कुछ सोचे लाग्यू? कुछ नाई भौजी, यह ना लगाए रहन कोहड़ा, और देखी था कि यहाँ जम्बे नाई किया, कोनो बियवा खोद ले जाई का? आ जा बहिनी, के बियवा खोद ले जाई दादा, तू मटिया महिया गाड़े रहबू, के जानी पाई कि तू यहाँ बिया गाड़े हियो। तब काहे नाई भौजी जामा, हम तो सोचन दुई दू हाथ का होई का लसी के होई पेड़वा। अरे, ऊ जाची कीड़ा लाग जात है, बस वो केवे खाए डारत है। एक साल हम तीन बाजी लगान, तीनों बाजी बियवा जान पड़े जैसे कि उखाड़ ले जात है कि गायब हो जात है कि काव हो जात है। तब जब ऐसा मटिया हुमास्यो, अरे बहिनी, तब देखे न दादा, ऐसे केवे खाए खाए बोकलवा को ललगिया करे वहाँ, ओकरे अंदर वक दनवा खाए। तब ऐसा हमरो केवे खाए हुई है। तनिक गमक सीन भुरभुराए होती मटिया महिया सौनी के, तब केवे ना आए लगता, तब तक तहार लस गया हुआ। हम तो अब ऐसा करी थे। अब जान गए तो अब ऐसा करब। और कहो बहिनी चकरी, तोहरे पप्पा का हाल चाल ठीक है? कई रोज भवरिया आए नाई, तो के तहार घर लम्मा। कितना लम्मा है? चार पाँच घर के बाद है, लेकिन ना होती तब का? बप्पा का हाल चाल ठीक है भौजी। आ हो बहिनी, तनी चकरी फुर्सत में बैठ के बतुआवा जाए तो। नाही भौजी, रोको ना, हमें कपड़ा उपड़ा धोवे के बप्पा के है एक बाल्टी। हाय रे, 2 मिनट बैठो, हम अपना काज कइ सकी थे, तू नहीं। आरन छिटनी लेके खेतवा महिया गोबर फेंका। तनिक हमहू सुहताए ले, तुहू सुहताए ले, बगिया तक आयो। हेलो भौजी, कह दिहू तो बैठ जाई था 2 मिनट। अच्छा चकरी बहिनी, जहाँ तहार बियाहवा भा है, वहाँ से तहार फोन फान आवाला कि नाई केहू? का जानी भौजी, हमें तो अपने बियाहे वाहे खोसे नाई है। अरे तो बहिनी, झीन भरे के रह्यू हो, तब तहार अम्मा जियती रही, तुहे ऐसे कोरवा मा लइके बियाहवा भय रहा। हाँ, हमहू तो सुनी थे, बप्पो हमरे कहा ना कि तू बहुत छोटी रह्यू बहिनी, 2 साल का। अब बताओ भौजी, हम 2 साल का रहन, हमार बियाह हमारे माई दादा कई दिए रहे, तो हमरे अब का होश रही? अब तो हमरे जो हमार दुल्हा सामने आ जाता, उन्हें नाई चिन्हब कैसन है कि का है। अब उनहू जवान भय होई हैं जैसे तू भय हो, तब हम हो जाबो नाई होई हैं, उनहू तो भय होई हैं, आखिर सथवा है। 3 साल का वह रहे, 2 साल का हम रहन, उनका दादा उन्हें कोरम लिए रहे, हमार दादा माई हम, और बियाह होई गए। ऐसो कहूँ बियाह हुआ था? ये का कुल का भौजी ना बाल बियाह कह जात है। अब इतने छोटइये जब बियाह कइ दी ना, तेकरे हथकड़ी लग जाई, हथकड़ी। बहिनी, पहिले मा छोटइये होत रहा बहिनी। हम तो दादा 12 साल के रहन, वहीं बियाह के आयु गए रहन गौने। न पूरब जानी न पच्छु। अरे तो भौजी, तू 12 साल के रहू, बियाह के चली आ रही, यहाँ हमार तो 19 साल होई गए उम्र। अच्छा, क्यों जाने गौनवा नाई मांगता है तोरे ससुरिया का है? का गौनवा मांगी है? तीन चार जेठानी पहले से हई, तो अपन मुजक कहा पतोह है ये हई, पतोह एको लगे ना होती तो तरसता पतोह है बिना। अब चार चार पतोह करिया जान नोचे हुई हैं, तो हमार कवन कदर, अभी पूछते नाई हैं। अरे भौजी, बप्पा तो हमरे चाहा ना कि गौनवा दे के निपटाई दी, बकिल तो हरियन के मनइये, गौनवे नाई मांगता तो अपने आप कैसे अपन बिटिया कहीं आवा? उहो कोनो दुई चार बहिन तो हम हई नाई, अपने माई दादा का अकेला है जनता ही। माई मरिन गई खाली दादा हाँ। तब्बो हमरे बप्पा बेचारू करिया जा पोढ़ करे हाँ, कहा था, "ये बहिनी, विदा कइ देब तो अकेला डुडुआब खाब।" लेकिन तो हमरे घरा वाले मरत हाँ, गौनो के दिने नाई धरत हाँ। मन नाई देखात है कि अब सब जवान भय होई हैं। अरे काहे नाई, उनका बेटा हुए, मने तोहरे मर्द हुए जवान भय होई हैं। तो वह तो। बताओ, तोहरे तो अपने दुल्हा खोसिए नाई है, कैसन है कैसन नाई। हम तो दादा जौने दिन बियाह ओकरे दूसरे दिन विदा होई गया। दुल्हा के होश कहा थी भौजी कि बियाहवे के नाई होश है हमरे कि कब हमार बियाह भय रहा। वह सबसे सुनी था कि छोटइये भय रहा गोदी कोरम लइके। पहले ऐसा होत रहा तो का करबू? हमरे माई दादा के जमाना में ऐसा होत रहा, हमरे जमाना में नाई होत रहा, लेकिन हमरे माई दादा मारिन हमार उहे मेर किहिन जौन जैसे उनके लोग का भय रहा बाल विवाह छोटइये पहिया। का करा बहिनी, तोहरे अम्मा के रहा कैंसर, तो तोहरे बप्पा सोचे अपने जीते दिया खलिया बिटिया बियाहवा बस कई डारे रहे, ओकरे बाद तहार निके निके साल भर निभा तहार अम्मा मर नहीं गई। भौजी। तब तोहरे अम्मा मना रहा कन्यादान करे, करवा दिए रहे तोहरे दादा। पहिले बाप महतारी हमें रहते रहे, लड़कन का कुछ सोचत ना रहे, दूर तक लम्मा अपन सोचत रहे। अच्छा बहिनी, तहार मना कहा था कि जाई अपने ससुरे? भौजी मना तो बहुत कहा था, लेकिन तो अब का जबरदस्ती थोड़ा ना चली जा। ऐसा लड़िको वहाँ तड़फत होइहैं जैसे तोहार भा है। अब का जानी, नंबर समर ना जनतू बतवावा करो। कहाँ भौजी नंबर उम्बर है, मने संपर्क ही ना आई है। कहित ना है पहले से चार चार पतोह है हमरे सास ससुर के, तो हम कहाँ से इतना हंसई हैं? और संकोच के मारे जैसे बिहल थोहल है जेकरे पर वो कही नहीं पावत होइहैं कुछ। ए बहिनी, पहले वहाँ से जब छोटइये पहिया बिहवा होई जाई, तो ओने फोने के जमाना ना आई रहा है, तब सीधा ऐसा सब गुम्मी मारे, वहर का मनई वहर, यहर का मनई यहर बैठा रहा है। तब कहूँ जब मन पर आवे, जवान जवान हुआ लड़के बच्चे, तब वह गौना सौना धरे के दिन धरे आवे नाऊ। सेम वैसे हमरे साथे तब हुआ था, देखो, हमें तो लागत है वहाँ का नौवा मरी मरी गई हुई। अरे बहिनी, तो मरी है तो दूसर नाव ते नाई कैली। हम तो जानी बहिनी ना, कोई नंबर संबर तोहरे लगे बतुआत होबू। कुछ नाई है। यहाँ जात के जेठे जेठानी नंबरे नाई है, और सास ससुर के, के कहे, बप्पा के लगे हमरे फोन नाई आवत, केहू नंबर उम्बर नाई है। तब वह सीधे कबो मन पाए अइहैं दिन उन धरे। देखो कौने जमाना मा आवत हाँ। एक दाईं एक जने रिश्तेदार हो, उन्हीं लगे हमरे बप्पा फोन लगाए रहे और लइके गइन, कहिन कि हमरे समधी से बात कराओ, तो मने जौन हमरे रिश्तेदार हैं, वो लइके गए फोनवा पर, बतिया कराइन, मने हमरे बुढ़ऊ से, तो हमरे बप्पा बात किहिन, तो कहिन मने और हाल चाल, बप्पा हमरे कैसे खुल के कहा, तो कहा तो ठीक है। तब जब नाई रहा इस रह गए, तो हमरे बप्पा कहिन मने गौन सौन के बारे में नाई कुछ कहा था, तो वहर से हमरे ससुर का कहा था हमरे बप्पा से, अरे अभी रुको 2-4 साल, और तब तक भौजी हम 22 साल का होइ जाब। होइ जाबू। अच्छा हे भौजी, चली था ना, हमरे बप्पो रहिए ताकत होइहैं, कह के आ रहन कि जाए थे देखा कोहड़वा जाम कि नाई। अगोरा कराना। का करें बहिनी, तोहई ले है, तनी भर मुँह का बोलारो है उनके, तो सोचा ना अपन लगे बैठी उठी रहे बिटिया हरदम। जाई था ना भौजी? जा बहिनी जा, तुहाँ वैसा नाई टाइम रहत हरदम अपने बाप के सेवा में लुटियानी रहेलू, दुई झोंक बैठ गयू, तनी हाल चाल पाई गए तहार। नाही भौजी, ऐसन बात ना है, तो बगियो गयो तो कावा करी था हम, बरोबर। लेकिन नाई कहियो भेटिया होत रहा ना। जाई था भौजी, तब फिर मुलाकात करब। ठीक है बहिनी। बेचारी का मन कहा था हमार का मन जाए। बुढ़वा इनके गौन एक दिन नहीं धरत है। ये गाय गाय मरती हैं। दिल लई जाए मोरा बिल लई जाए, कही दा बलम से गवना लई जाए। तब गौते बेचारी। कहो दोस्त, देखी थई, सारे कुल कयो मिला अमीर होत चला जात हैं हो। हमार तो मन कहा था मर्दवा कब हम करोड़पति बन जाई सही में। कोहो नास फजिहत, कुछ हइये नाई है, तो कहाँ से करोड़पति बनबो? हाँ? एकदम फजिहत है हो, हाँ? कौनो बिजनेस उजनेस करे के रहत है जब करोड़पति बने करती, तो वो अपने लग से पहले लगावक परत है। एको रुपया धरे हो कि करोड़पति बने के सोचते हो? करोड़पति तो बने के हमरो मन बहुत कहत है दोस्तऊ, लेकिन तो जान लो मर्दवा एकदम हमहू पगलाए चुका है बने करती। कौनो तरकीब लगावक परी। अब मर्दवा कौनो तरकीब लगौते हो, तो भाग चला जात कहूँ दिल्ली बम्बई। जे उहाँ कुल कमाने 10 से 15 हजार, 15 से 20 से ज्यादा नहीं। वो करोड़पति कबो नहीं बन पाइबो। वो हमें खाली घर का खर्चा चली और दवाई बस। इससे ढेर क्यों कुछ नहीं कर पाओ तो उतने कम पैसा में। तब मर्दे बैठ के इत्मीनान से सोचते हो कुछ करोड़पति बने के बारे में। सोची था, सोची था, सोची था, सोची था। हे मर्दे, मिल गया आइडिया। हो, बन गए करोड़पति, बन गए करोड़पति, बन गए करोड़पति। अरे चुप रहो मर्दे, हमरे सोचे से तू कैसे बन गए हो? अरे जौन सोच लई गए हो, का सोचे हो? अरे यार सुनो, तोहरे जानकारी में केहू ऐसन है जेकर छोटइये पर बियाह भय रहा हुए, जेकर बाल विवाह कह जात है, जौन पहले होत रहा? तो ओसे कैसे तू करोड़पति बनबो यार? हाँ, हमरे जानकारी में एक बियाह भा है छोटइये पर। केकर मर्दवा? अरे हमरे मौसी के गाँव मर्दवा, हम अक्सर अपने मौसी के यहाँ जावा करित है। एक लड़िका है, नाव रहा सज्जनवा। हाँ, छोट के रहा, ओकर बपवा कोरम लइके बियाहे गए रहा हो। और जौने गाँव में बियाहे गए रहा ना, वह लड़किया इकलौती ही, यक्कह बिटिया रही। ओकरे बियाहवा होए के बाद ओकर महतरिया साल भर बाद मरी के मर्दे, खाली बपवा भर है बूढ़ के। अरे यार, सुनो, सुनो, तो ऐसन करो ना कि लाओ, हम वही बुढ़वा के दामाद बनी के चला जाई और कह दी हम तहार दामाद होई और आही तोहरे बिटिया का आना है। अरे ऐसे कैसे चला जाबो? ऐसे अचक्कम? ई कौन प्लान हुए? अरे देखो छोटे, ये बियाह भय बा लड़की अपने मर्द के चिंता नहीं हुई, और जब हम पहुंच जाब तो जान जाई, हाय हमार मर्दू आई के, बस चल दी हमरे साथे। और एक बिटिया ही धन दौलत हमार। ई कहो आइडिया मने हमसे लिहो तू, खाली सोचो भर है और सारी कहानी हम गढ़ी था, बताएन हम तुहा कहाँ का लड़का हुआ, कैसे छोटइये भय रहा, हाँ? और तू अकेला ले लेबो? अरे हमें साधा प्रॉपर्टी तहार रही बस। हाँ तो ओकर स्टाम्प पेपर पर चलो लिख के साइन बनाओ, हमें आधा दिए के पड़ी। बिल्कुल दिया मर्दवा, मने तहार हाथे नहीं है, तू ही तो बतायो। बुद्धिया हम लगाएन, आइडिया तू बतायो, कहाँ खोए? तो लड़की गौवा जानत हो? मने हमें कुल मालूम है, जब हम अपने मौसी के यहाँ आवाजाही राखे हई, तो हमें मालूम नहीं रही। हमरे मौसी उसी बतावली, सज्जनवा 3 साल का रहा जब ओकर बियाह भय रहा, ओकरे कुछ होशियो नहीं है। हमरे मौसी उसी मजा लेनी, कहे नहीं, "हे बाबू, तोका अपन दुल्हनिया याद ही रे, करिया ही के गोरहर?" तो कहा था, "हम का जानी।" और उससे पहले ओकरे चार भाई हैं, और कुल भौजैया आवत जात ही, तो गौनवा हाली मंगते नहीं है। ओकर ई बपवा महतरिया कुल चारों पतोहियन से कचान है, कहा था, "ठुआ ले आई, वो ही कटी मरी लड़ी, इस चुपाई मारे हैं।" अरे वाह यार, तब तो बहुत अच्छा चांस है। अब जब हम वह बुढ़वा के यहाँ दामाद बन के पहुंच जाब, तो बिटिया तुरंते लवलवाई जाई कि हम जाते, हमार पति आई गए, नहीं? हाँ, लेकिन तो चक्के में कैसे पहुंची मर्दे? एक काम करो, तोहरे जाए से पहले हम ओकरे बपवा लगा लगाई दी फोन और कह दी कि हम तहार समधी बोली थे, हमार बेटवा तोहरे लगे जाबे है। छोटइये पहिया बियाह भय रहा और मेहरारू देखे के जिद करत है। अरे वाह दोस्त, क्या दिमाग लगाया। हे, कहूँ ऐसन तो नहीं है कि लड़किया के मर्दा से सज्जनवा से तू मिला उला हो कब्बो? भाई मर्दे, हम अपने मौसी के यहाँ जाई थे तो आलतू फालतू लड़कियन से बातचीत ना करी। तो नंबरवा कैसे मिली लड़किया के बपो को? ओकर तू टेंशन ना लियो, एक जने हमरे रिश्तेदार हैं और बुढ़वा के सथवा गल्लाही करत रहे, मने वही लड़कवा के सज्जनवा के बपो के सथवा, और उनके मोबाइल में नंबर है, हम नंबर निकाल लिया। तू तैयारी बनाओ, ससुरारी अपने पहुँचे के बस। और जब पूछी गौवा नौवा तो यार सज्जनवा के गौवा नौवा, मने तोहरे मौसी के गौवा नौवा का है, जहाँ का उ लड़कवा हुआ है, घासी कोट। जब जायो बुढ़वा पूछी कहाँ क हो, तो कहि दियो घासीकोट का, तैसे वैसे चौंक जाई, अरे तो हम अपने बिटिया बियाह करे है। क्या मजा आ गया, अब तो करोड़पति बने क है तो बने क है। एक हफ्ता के अंदर चंपत होइ जाब उनके बिटिया के लइके। और भइल बियाह मोर करे बियाह का, जब उ हमरे पर रहि जाई तो हमसे मोह माया बढ़ि जाई। हाँ, बाद में कौनो बवालो होई तो लड़किया मनबे नाई करी, तुहिन मानी। और का, जेकरे साथे रहि आई। अच्छा तो चलो उठो यार ना, उठो तू तैयारी बनाओ, हम ओकरे बाप के लगे फोन भिड़ाई। ठीक ठीक, हमार मित्र, हमार दोस्त, हमार जिगरी लाल, अरे हमार लंगोटिया यार। देखियो, 1 मिनट में ही दिमाग लगा के बन गवा करोड़पति। हाँ यार, फ्री फंड का है। चलो उठो। कहाँ से फोन आवत है? Hello, hello, hello. अरे समधी जी, नमस्कार। के, पहचाने नाई आपका, कहाँ से? अरे आपके समधियाने से बोली था भाई, आपका समधी घासीकोट। ओहो, अरे हमार समधी जी, जुगातन होइ गए, कैसा नंबर पायो? अरे यसो तो जाए के एक ठो फोन खरीदेन हा, चलावे वलावे ढंगे नाई रहा, पुरान मनई होई तो का करित फोन। बस बस समधी, उहै हाल हमार रहा, हमहूँ अभी जल्दिए लिहन, अभी सीखते है, सदका फिसिया हुआ है। और समधी का हाल चाल है? सब बढ़िया है। यह हमार बेटउआ थोड़ा नंगान बाय, कहा था हम जाब अपने ससुरारी। और जानत हो हम गौनो के दिना धरित नाई है, चर चर पतुआ पहले सी। 5वीं लाख का करब, 2-4 साल बाद सोचित है, तो मनतन है, कहा था तू 2-4 साल बाद हमार मेहरारू लइबो, हम जाब भेटाए। अरे तो का भा, हमरे कहाँ परिवार झूलत है, हम ही भर हई, एक ठो मुँह का बोलारो बिटिया ही हमार, भेज दो, हमार दमाद हुआ, अपने ससुरारी आई हैं, उन्हों घर दुआर हुआ, उन्हीं कुल देखे के रही, संभाले के रही, बाद में हमरे मरे के बाद, तो काहे ना आवे जा, भेज दियो, गौन औन जावा करी जब जाए क होई। ठीक है, ठीक है, तो लड़िका पहुँचे ही वाला बा आजकल मा। ठीक है, आई जाए, आ जाए संझा भरे में, कोनो दिक्कत ना है हमार। ठीक है समधी जी, तो रखित है। हाँ, हाँ, रखा जाए। कितना बढ़िया दमाद हम पाएन, बिना गौन में का आवत हैं। यही से कहा है बिटियन का बियाह गौन कई देक चाही। मरे के बादो अगर सुतार परिवार हुआ था तो लिया ले जात हैं खुशी खुशी, वही में कि हमार दमदा हुआ है। ए बहिनी चकरी, चकरी, ए बिटियावा चकरी। हाँ दादा, का? अरे बहिनी, अरे दमाद जी आवे वाला हैं, तुमसे भेटाए। हाँ बप्पा, हमरे शर्म लागत है। बिटियावा सयान होइ गए, अब महतारी ही नाई, अब यही से कुल कहक परत है, तो शर्माई गए। ए बहिनी, तू घर दुआर देखो, हाँ, हम जाई कुछ मर मीठा लई आई। अरे हाँ, दमाद जी आवे वाला हैं, कुछ मुँह मीठा उठा बनत है कि नाई? ठीक है, जाओ बप्पा, तब चला जाओ। जाई लई आई बहू। हे, आएगा, आएगा साजन, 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 साजन। बहुत खुशी है, बहुत खुशी है। टन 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 टारा, टन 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 टारा, आई अब बलमा हमारा। हे साजन हमार वह पार हैं, जल्दी से आवे, दिल बेकरार है हो। हे उनके चाहत मा अखिया तरसल रहाल, काऊ कही मिलने का बरसों बरसल रहाल। चकरी का उनका इंतजार है, आवई वाला उ बहार है हो। जाई बहू हम गिलासा उलासा माज के सेट कइके आजे धई दी, बिहान वे आई हैं। हमरे तो तनिको यादे नाई है उनका चेहरा कैसन रहे कैसन नाई जब 2 साल के रहन। बाकी तो बहुत खुश है, अइहें साजन, अइहें बालम। काश बप्पा से कह के लिया ले चलता तो और अच्छा रहत ही लागे। जाओ, बुढ़वा से हमार फोने बात होइ गए है और बेझिझक ऐसन बिहेव ना करियो कि डेरपोका बना रहो, डेराओ, एकदम खुल के बातचीत करियो सबसे, जान परी कि हाँ उनके लोग का दमाद तू हो। और एक चीज जाने रहो, ससुराल में बहुत लम्बा रहे कोशिश ना किहो, जल्द से जल्द जितना होइ सकी उतने जल्दी लड़की पटाए के चंपत होइ जायो। अरे यार, जब तू अब बात कइ चुका हो ओकरे बाप से तो हमें डर कैसन? तू टेंशन ना लो, एक हफ्ता के अंदर लड़की हाजिर। हाँ, तू निकल जाओ फटाक से। और वक्त परे पर समधिया बन के हम बोल दियल करब यार से। हाँ, हाँ, बुढ़ो क उल्लू बनाओ कती नहीं। जाओ। अरे लेकिन आधा हमार रही। अरे यार, हम भुलान थोरो ना हई। सबसे बड़ा रिस्क तू ही लिहो, पहले बुढ़ो से बात किहो, तो दियब नाई भला आधा। ठीक, अच्छा निकल जाओ जल्दी दोस्त। ठीक, ठीक। अरे उड़ी के भंवरवा मोरे चुनरी पे बैठा, चुनरी पे बैठा मोर पियवा भागा ना जानता। हे मेहरारू। ई कौन लवंडा हो दादा, हमरे गाँव पहली बाजी देखी था। हाँ भैया, के हो, कहाँ से हो? हम घासीकोट से। अरे बाप रे बाप, ई तो हमरे गाँव चकरी का छोटइये पर वहीं बिहवा भय रहा, तो वहाँ से ही किया हुआ है। भैया, चिन्हन नाई, घासीकोट से किया है? हम्मे आप चकरी देवी घर बताइ दियो। हाँ, उहे देखो, यहीं से चला जाओ, चार घर के बाद पांचवा घर वहीं खुआ है। लेकिन तो हे भैया, चकरी देवी तू काव लागो? तू लद्दन चाचा के यहाँ आयो है? हाँ, हाँ, उन्हीं लद्दने का हम दमाद होई। तो बतायो नाई चकरी देवी के हो। अच्छा हाँ, दमाद कह दिहो तो चकरी देवी के परिवार हो नहीं भैया। अच्छा जा, जा, जा। हाँ, हम चकरी देवी के मरद होई। ठीक है, ठीक है भैया, जा। हम हो चकरी देवी के गाँव भौजाई लागी। बहुत अच्छी हो। हमार नाव जाने रहा भैया, बताइ दिहो कि दखिनहा मिली रही, वहीं बताई है रहिया। ठीक, ठीक, ठीक। हमार बहिनी जवान होई के चकरी के मर्दा जैसे हीरो, एकदम है हीरो जैसन। लाओ बाऊ, हम घसिया छील ली। आज तो चकरी फूला नाई समाई। दसवाँ अंगुरिया चकरी घिउ मा होई गए। गवनवा लई जा राजा जी गावत रही चुप्पे चुप्पे बेचारी। चलो दादा, जैसे चकरी के दिन बहुरा वैसे कुल बिटियन का बहुरा। पनिया वनिया धई दिहन उनके, अब इंतजारी करी थ कब आवे उनका चेहरवा देखी। पता नाई करिया भा बड़ा होइके कि गोरहर। अब यही पनिया रहाई दी, जाई एक दाई शीशो मुँहा देखी आई कैसन हम लागी थे। हे हुआँ सना खबर है, अरे ई कैसन आशा रहा है, तू हमसे मिले आवे वाला हौ दिलबर, तू हमसे मिले आवे वाला हौ दिलबर। ओए, ई तो वह मेहररुआ के बतावे के अनुसार घर आई है देखात है। अरे वाह, ई तो सतरंगी मिठाई रखा है रकम रकम का। लागत है इहे घरा हुआ है। पहिले में से इंतजारी मिठाई लोटा पानी सजावा है। लाओ बोलाई। क्यों है? पहली बार मिले हैं, मिलते ही दिल ने कहा मुझे प्यार हो गया। पहली बार मिले हैं, मिलते ही दिल ने कहा मुझे प्यार हो गया। नमस्ते। अरे मेरी जान, मेरी बुलबुल, जाने जिगर, पहली बार मिले हैं, मिलके ये दिल ने कहा तुमसे प्यार हो गया। बहुत दिन बाद देखा। हमरे तो शर्म लागत है, ऐसन ऐसन बात बोलत हम, बाकी तो बहुत मुहात हम। लइके चला चलते तो अच्छा रहा। अरे दामाद जी, पहचानत ना हो का? हम तहार ससुर लद्दन। ससुर जी प्रणाम। खुश रहो, खुश रहो। बिट्टी, अरे काहे खड़ियाए रहे तब से? बैठा, बैठा। बैठल जा, बैठल जा दामाद जी खटियो। लियल जा, पिया जा। ये बहिनी, हई ले जाओ बैग वैग घर मा धरो, अब बढ़िया खाना बनाओ, दामाद जी खाएं, थक के आए हुइहैं। हले आओ लियो। ठीक है, दोनों जने बोलो बतुआ, हम जाते खेते कुअर। ठीक है पापा। बहुत खुशी भा दामाद का देख के, छोटइये देखे रहन जब 3 साल का रहे। अरे कहो, हमें याद वाद करत रहू कि नाई? सकलिए नाई होश रहा तो कहाँ से याद करी, लेकिन अब तो यादे करब। तुम्हें हमार सकलिया याद रहा? ना, तोहरो सकल हमें ना याद रहा, लेकिन बड़ी खूबसूरत ही, नजर ना लागे। अपना तो बहुत सुंदर है, नजर ना लागे, जैसे सोचे रहन एकदम वैसे। और हमहू तो हे जैसे सोचले रहली वैसन गोरिया मोर बा, सांवर बा ना गोर बा ना। हमहू तो हे जैसन सोचले रहली वैसे पियवा मोर बा, सांवर बा ना गोर बा ना। चलो ना, चली कोठरी में। वो का करे? चलो वहीं बनाई, वहीं खाओ। चलो तब। चला कंडा ढोई था, चर चर नंदी हमरे रहे, कौन फायदा है? एको जनी आके उठवायु नहीं देती। देखी कहूँ केउ मिलत तो बोलाए देत, उठवाए देत। अरे हे भैया सज्जन, हे, हे, हे भैया सज्जन, अरे तनिक हियाँ आओ। का हुआ भौजी, का बोलायु है? कवन काम आज तहार लाग हमसे? अरे तनिक भैया हत्या आओ तो बताई। भैया यहाँ हमार कंडवा उठवाए देते हो, क्या उठवैया नाई मिलत है कि हम ढोए डारी? ए भौजी, हमार तो बायां हथवे भी मुचि गा है। जा भैया, मिलत मिलत मिलबो किहो बोलाए तो तहार हथवे भी मुचाई कैसे हो? अरे भौजी, नाई जानत ही, अपने हाथे कपड़ा धोई था, प्रेस करी था, तब कहूँ जात है। भरेन बल्टिया उठान छता पर लई जात रहे फैलावे कती, बस सीढ़िया मने ऐसे सरका पनिया चुआ रहा, गिर पर वही हथवे बला रोकेन भी मुचि गा हथवे। ए भैया, तो चेक वेक कराइ लो, केन हड्डी वड्डी सरक गए हुए। पिरात है? फूला उला होत तब दिक्कत होत, बस वैसे ही जब कुछ करे चलब या उठावे चलब तब टनक जात है जोर से। का करी भौजी, हमरो एक ठो नसीब होए। मने बताओ, बियाह भए हमार कै साल भवा? 19 साल समझियो, 20वाँ लाग गा है। और हमार माई दादा हमार गवन लावे के तैयार नाई है कि हमरो मेहरारू आइ जाए तो हमरो सेवा पाती हुए, कम से कम कुछ नाई तो खनवा गवन लाग दी है, कपड़वा धोई है, प्रेस करी है। अब चार चार भौजाई हमरे हई, और चारों भौजाइयन में से नाव लइके तिखाड़ो, हे बड़की भौजी, हे मझली, हे सझली, तब ते सुनत है, तब ते ला खाना दियत है। और नाई तो खाली जो कहा करो, हे भौजी खाना परस दियो, तो एक दूसरे के चारों जनी मुँह ताकेली कि कैसे कहिन। तो भैया है, सही कहो भैया। लेकिन तो भैया सयान बयान होई गए, वो बिटियावा जौन तहार भा है सयानी भई होई, तो तोहरे दादा वादा के सोचे के चाही, दिन उन धई दिया, ओहर से नाई फोन फान आवत। अरे अपने मेहररुआ फोन वोन नंबर नाई धरिया है? कुछ नाई, का धरिया है, जब छोटइया बियाह भय रहा, कौन नंबर कहाँ पाई जाई? संपर्क नाई है, अब सीधे गवन वन कौनो जमाना में मांगे जइहैं। हाँ तो भैया जान लो, तू 3 साल के रहो जब तहार बियाह भय रहा, और दादा वही साल हम दुलहिन बन के उतरी रहे, और वही झरुआ के झिरखिरी हमरे बूढ़ा कहीं कहीं, हे दुलहिन, अरे आवा छोट के दुल्हा देखाई, और तोहरे बप्पा ऐसे तुहा कान्हे बैठाए रहे, मौर तोहरे मुड़े धरा रहे दादा, और उहे मिट्ठी गोलिया पकड़ा के तुहा फुसलावा रहा, अब ऐसे फेरा दियत रहे कोम जगतिया। हम कहन दादा, ई कितना सुंदर दुल्हा है छोट के। वह समय हमार उम्र जाना तो कितना रहा होई, कुल मिला 13-14। अब विदा होई का आए रहन भैया। तब वो एक घाटे रहा कि तोहरे लोग बियाह में विदा होई का आए जाती रही। हमार तो छोटइये मान ले बियाह भय तो जवान भय, अब गौन नाई लब चाहिए। भाभी देखो, हम गौने बिना नाई लबलबान हई, लेकिन तो अब जब चर चर भौजाई घर में ही, तो बताओ, कपड़वा तक नाहीं धोए जात दूसरे के पटीदारी में। और हमें बहुत छियप लागत है केहू से कहत। अब आपन रहे मेहरारू तो कहि दे धोए धाए दियो, अब उनके लोग से कहो तो मुँह फुलौवल करे नहीं। हमार दादा नाहीं समझत हैं कि कम से कम दिन उन धरा। अरे भैया, वन्हन लड़किया वाले बेचारे सोचत होइहैं कि हम लड़की वाले हुए, संकोच में कैसे दिन धरी। जानत हो, यही ओर के मनइयन का फर्ज होत है, लड़का वाले दिन धराना, लड़की वाले नाहीं। उन्हन के तो मनई होई बेचारन के। अब भौजी, हमरे तो रिस लागत है ना कि एक दिन हम चला जाई अपने ससुररिये, जाई अपन घर से केहू से बताई ना, चुप्पे से अपने मेहरारू नंबर लइ आई, फोन फान पर बातचीत करी और कैसो कैसो जुगाड़ लगा के दिन उन धरवाई गौने का। अब यस काम नाहीं चली। हे तो भैया, डायरेक्ट गौवा में जाबो, अभी गौन नाहीं रहा, काव केउ कही, अब केउ तुहें चिन्हतो नाहीं होई दादा, जात के तोहर मेहररुए नाहीं तुहें चीन्ही, हल्ला गुहार लगावे लागे, के आया, के आया, वहीं मारो जाओ। इहो बात सही है भौजी, लेकिन तो चलो जौन होई तौन होई, का करी, जाब जरूर। तो जायो भैया। लाओ ना हो कौनो विधा उठवाई भौजी तहार। रहा दो भैया, तहार हाथ वाथ पिराई। अरे नाही, चलो घुसको उठवाई थे कौनो हिसाब से। ए, पकड़ो भौजी, बस भौजी, देखियो होई गए। हाँ हमार भैया, अब जाओ अपने काम में। यह जात है तनी भर बैठवावे हथवा। जा बैठवा लो, केन उखरी गा हुआ। लाओ, ढेर रोज बाद दोस्तवा लगा फोन लगाई, कुछ आइडिया पूछी आगे, नहीं कब तक यहीं हम बैठा रहा, कहूँ पकड़ी वकड़ी जाई। हेलो, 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 हाँ दोस्तऊ। हाँ मित्र, बोलो, का है? अरे का है का मर्दे, अबहीं तो जानो दसों अंगरी घूमा है, लेकिन आगे प्लान बताओ। खूब मजा काटत हो नहीं? अरे यार, जल्दी कौनो प्लान बनाओ, नहीं मजा काटे के सजम बदल जाई, पकड़ उकड़ जाब यहीं। दाव देख के तो तोहरे लगे कैसो आके लगाई थे। सुनो सुनो, एक आइडिया आज रतिया के सोच लिहन है, जानो? कौन आइडिया? अरे सुनो सुनो, यह आइडिया लगाई है कि हम बुढ़वा लगे लगाई फोन और कहि दी कि लड़कवा आड़े आड़े फोन करके हमसे जिद्दियात है कि हम अपन मेहररुआ लइके जाब। हाँ तब का, तब बुढ़वा जानत है कि अब लड़के सयान होई गए हैं, रोके लायक नाई है, तैयार तो होबे करी सार। तब मर्दे ई कौन आइडिया हो, लड़की हाथे आई और वो मढ़ी होई जाई, जीव का खर्चा देखो ओकर। अरे सुनो तो पहले पूरी बात। हाँ सुनाओ। देखो अभी तो बुढ़ऊ मनाओ परी सारे का, कुल कह का, के जाने माने के जाने ना माने। अगर मान गए तो हम कह दियब कि लड़कवा जिद करे है कि यही लागे हमरे नाव कुल लिखे तब लई जाब। क्या आइडिया है। हाँ, तब बुढ़वा मजबूरी में लिखबे करी, बस कुल लिखाए लिहो जहिया तहिया भाग लिहो फुर्र से, जाने हो। ठीक ठीक मित्र ठीक। तब बदियम मेहररुआ का करब यार? यार उ कुल बाद का बात है, तू लइके पहले भागे हुआ का, तब देखा जाई। चलो ठीक है, अच्छा काटो। ठीक है, हम फोन करब। ठीक ठीक। नकली दामाद बने के चक्कर में असली में प्यार होइगा चकरी देवी से। अब तो चकरिया बिना हम रहियो नाहीं पाई, चकरी का लई जाए के परी। अरे ससुर जी, लिया जाए हमरे पिताजी का फोन। हाँ समधी जी, बोला जाए। प्रणाम समधी। अरे यह कहत रहन समधी जी। हाँ, का कहा जात रहा? अरे यह कि लड़कवा तो हमार बड़ा जिद करे है। हम कहन बाबू चला आओ, 5 दिन से वहीं बैठा है ससुरारी में, काव सब है कहत होई, तो कहत है कि नाही बप्पा, हम ऐसे नाही आए बिना ले आए लिहे, वो तो जिद्दियाई गा है। आय, हाँ, हमसे आड़े फोन लगा लगा हरदम कहत है। अब समधी काव बताई, उ चला गया मेहरारू के मोह माया में फंसी गए। अब रह गए ना 4-5 दिन साथ है, अब छोड़े मना नाही कहत हुआ कर। हम तो यह कही था ना समधी, पठाई दो पतोहिया हमारे साथ, हमारू का करबो? अच्छा, अब पूछी था बिटियो से। अरे समधी, कौन मियाँ मने मनई हो कि टोपा समधी? मने बिटियावा से कुल पूछबो, बिटिया मना होई कि नाहीं होई, आखिर 5 दिन साथे रह गए। अब वो बेचारी खुल के का कह पाई, तोहसे महतरियो नाहीं ही। हाँ, इहो बतिया सही कहत हो समधी। हाँ, तो चुपाई मारी के लड़कवा जिद्दियान बहुत बा, पठाई दो पतोहिया। का करबो, हुआ मन हले परिवार। अरे मानत जानत है, कलयुग में अपने मेहरारू केतना उहे का कम है। आजकल का भड़ुआ सारे अपने मेहरारू नहीं मुहात हैं, देखते हो, जमाना उल्टा पलटा है। तू तो बहुत भागदार हो, बढ़िया दामाद पा हो। तो बतिया है यह सही समधी। अच्छा ठीक है, तो पठाई दी थे बिटियो का और का। अरे दादा, अब तो हम चली जाब, मजा आ जाई। लेकिन सुनो, सुनो, सुनो समधी, अभी काटेउ ना, काटेउ ना। हाँ, हाँ, नाहीं काटे है समधी जी, बोला जाए। लेकिन तो एक बात है, लड़कवा बहुत जिद्दियान है कि हमरे नाव कुल लिख दिया तब लई जाब। कहत है कि अब हम मेहरारू लेके अपन चला जाई, अन्हे आए के नात बात फुसला के अपना लिखा लिया तब। अरे समधी जी, यही लागे अगर लिख दिया तो हमार हाथ पाँव बंद होइ जाई। अभी तो हम बुढ़ौती कत्ती बचाए हई, यहू सपार दिन आई। अरे बुढ़ौती कत्ती का तब जवान हो तू? अरे मने हमार कहे के मतलब है, बुढ़ौतिया तो हइये है हमरे, लेकिन अभी यहू सपार दिन आई जाए, खटिया सरक पड़े, हाँ, आवाजू लिख के बैठ जाए तो हमार किया करी? हम करब और किया करी ससुर जी, हमरे लोग करा जाई। हेलो, हेलो, हेलो समधी जी। हाँ बोलो। यह कही था, अच्छा चलो कौनो बात नाई है, बिटिया दामाद होबे करें, इन्हीं लोग का कुल हो, चाहे आज दी चाहे बिहान दी, वह तो कही था बतिया बराबर है। अरे तोहरे बिटिया दामाद तो ठीक है कहा था दमदा हमार, काहे से कि जुग जमाना बड़ा रद्दी है, अब बिटिया भेज दी, ओहर से कौनो नात बात आवे, सारे जबरदस्ती अंगूठा दबवाई लें। तब वह तो दई के निश्चिंत रहबो, ठीक रही, जैसे तनिक बीमार होबो तैसे बिटिया दामाद टांग ले जइहें तुम्हें सेवा करे। ठीक ठीक समधी, तो लिख दी था। का कहत रे बिटिया, आज लिख दी? तब का करबो बापा, आखिर अपने बिटिया का लिखे का, तब का पूछ पुछौल करत हो? मने ओहर से ससुर जी हमार फोन करत हैं, तो तुहें तुरंते कहे के रहा, "कोई बात नहीं, कोई बात नहीं, ठीक है, ठीक है, लिख दे।" तो तू इतना बया मरन से करे गयो। का कहे होइहैं बेचारू? ठीक है, तो बच्चा लिख दी था, का करे खाए। तब आज नहीं तो काल लिखा ही खाए, तो लिख दियो, जब कहा था। तब चलो दामाद जी, कोर्ट कचहरी में चलो, लिख दी। बिट्टी, तो तहूँ तैयारी बनाई ले। ठीक है बप्पा। अब बाऊ ऐसा काम नाई चली, हमार तो एकदम सेजरिये सून रहत है। हमार चारों भइवे आपन आपन मेहरारू लइका मुँह जक्का हैं। खाना पानी, कपड़ा लत्ता धोवे से लइका प्रेस करे तक का उनके लोग के मेहरारू मुँह ताकित है। नाई हमार गवन आने जइहैं तो हमार ससुरार हुआ, हम अपने जाब। चल सज्जन आपन मेहरारू आने। इकलौती हमार मेहरारू बिटिया ही अपने बाप के, जाब ससुररिये में रहब, काउ केउ कइ ली। दादा ढेर टुनुकिहाँ अइबे नाई करब। हमार तो बसर लागिन जाई जब हमरे सार हैं ना सरहज। जात है अब सीधे ससुरारी। चलित है हमार बप्पा, आपन ख्याल राख्यो। बहुत याद अइबो। अरे हमार बिटियावा, काहे ना याद आई, पैदा करे रहन। बिना महतारी के लइका रहू हमार बच्चा, हम ही तहार मायू बनन, हम ही तहार दादो। हमार बच्चा अब लिख दिहन कुल तोहरे लोग के नाव। जा अब अपने जीवन मा तोहरे लोग सुखी रहो। 4 लाख रुपया अपना बचा लिहा ही बच्चा। अरे ससुर जी, तो हमें में से 3 लाख हमरे नाव कइ दो ना, 1 लाख राखो अपने लगा। बूढ़ पुरनिया होके हर बार अपने मोबाइल में ट्रांसफर कइ ली। हम बचवा ई कुल जानित नाई। अब उतना रहे दो दामाद जी, अब हमरे लगे कुछ तड़ी तापड़ी। अरे आपके लगा उतना पैसा का होई? 1 लाख बहुत है, 3 लाख पर ट्रांसफर कइ दिया जाए। जैसे हमरे लगे वैसे आपके लगे। अब आप जवान जुहान नाई हो, संभाल पइबो। तो लइ ली फुसलाई के, वो मोबाइल भर पाए जब काट ली अपने हम। ए बापा, अब कुल कायदा कानून तुहूँ नाई जानते, उतना हमहूँ नाई, तो दइ दो फोनवा अपन, ये ट्रांसफर कइ ली अपने हम। अच्छा दामाद जी, अब बताई दी था। अरे हमार बप्पा हो। अरे हमार सोन परिया, अरे हमार गुड़ियावा, अरे हमार मुनिया। अरे हमार बप्पा। अरे जल्दी बप्पा के मोबाइलिया लावे दो, हम पैसवा ट्रांसफर कइ लियो, निकरो चलो, नाहीं बसा छूट जाई। हम लावा नाहीं करब मिलावे। ए बिट्टी, चल, चल, हई रहिया पगडंडिया कच्चियावा धीरे धीरे, हम लइका मोबाइलिया आई था। चलो बसा पहिया बैठा दी तब आई घरा। ठीक है बप्पा। जाई दमाद, दइ दी फोनवा। अरे हमार बच्चा चली जइहैं आज। हे, चलो हो पगडंडिया तक, हमार बप्पा अब अइहैं धीरे धीरे वहाँ तक। आओ चलो। सुनो, अब का रोवत गावत हो, इतने दिन बाद मिला गा है? अरे तो का करी, बप्पा के समनवा रोई ना, भैया कहिए कि बिटिया खल तो ना है तनिको। चलो तू, हम पिछवा आई था। चलो। लइके तो इन्हें चला आयन, अब कौनी अलंग लइके जाई? खेती बारी रुपया पैसा पूरा प्रॉपर्टी लिखा लिहन अपने नाव। अब जाई तो जाई किधर? का सोचत हो? अरे बाप रे, जैसे बूझ गए। आओ, आओ, बढ़ो, बढ़ो, कुछ नाहीं सोचित, आओ। लाओ, चली अपने दोसवा लगा, और का करी। धीरे धीरे आओ, घुसको हमार रनिया। चलो, चलो, हम पीछे में हई। हाँ, आओ। ए दीदी, तनी लद्दन प्रसाद का घर बता दिया जाए। गौवा का नौवा तो हम सुने हई, गाँव पूछ के आए, लेकिन उनका घरा नाहीं जानित है। अच्छा, तो भैया तू लद्दन चाचा घर पूछत ह, किया हुआ? हम उनका दामाद होई, सज्जन नाव है हमार, घासीकोट गाँव से आ हई। अरे बाप रे बाप, ई तो वही दिन एक मिला आ रहा तो कहिस हम दामाद होई, और इहो लड़कवा कहत है हम दामाद होई। ई दादा, एक बिटिया दुई दामाद, ई कवन खियला हुआ? हे भैया, हइसे ना, हइसे चला जा, चार घर के बाद पांचवा घर में नहीं खुआ, सीधा दाब दियो। अच्छा ठीक है दीदी। लेकिन भैया हमें दीदी ना कहा, हम तोहरे मेहरारू के गाँव के भौजाई लागी तो जान ले तोहरो भौजी भन। अच्छा ठीक है भौजी, अब हम पहली बाजी आ है तो हम का जानी रिश्ता उश्ता के का लागे। हाँ तो भैया चकरी बहनी हमें भौजी कहाई नहीं, तुहूँ भौजी कहा। ठीक ठीक, अच्छा तो जाई था भौजी। जा भैया जा। दादा रे दादा, कहाँ चकरी देवी के एक्का भतार नाय पूछत रहा, कहाँ दुई दुई भतार। वही दादा, सुनि के बौराई गन। वो मेहररुआ के बताओ अनुसार तो घर आई है देखात है। अरे भाई कोई है? के हो भैया, कहाँ से हो? अरे हम घासीकोट से आ हई, हमार नाम है सज्जन। तो चीन्हन नाई भैया तुहां। अरे हम तहार दामाद। ई कब है? काहे ससुर जी हमें देख के चौंक गयो? अरे तो वो कौन रहा जे हमार दामाद बन के आ रहे? हमार बिटियावा तो गए हमरे दामाद के साथे। अरे बाप रे बाप, वो कहाँ? अपने घरे दुआरे। अरे ई तू कहो कहा तो ससुर जी हम तहार सगे दामाद होई। चलो घासीकोट गाँव में पता लगा लियो, अगर उ सार निकल जाए लइके गए तो हमार नाम बदल दियो। अरे बाप रे बाप, हम तो लुटि गएन, बर्बाद होइ गएन, धनुष गएन, धर्मोस गएन, इज्जतियो गए, बिटियवे भगा लइ गए। अरे दादा रे दादा, ब्लड प्रेशर हुमुसि गए, अब बिहान देखो एकरे आगे वीडियो, मरी थ। असली दामाद आपका हम होई। अरे दादा रे, तो बड़ा बड़ा खेला होइ गए।